देखा, मम्मी आवत ही दौड़त। हे दुल्हनिया, तनिक सुन। हाँ मम्मी, का? यही मोबाइल से एक ठो मैसेज भेज तो। लाओ मम्मी, कहाँ? के का मैसेजवा भेजे का है? अरे हमरे बिटियावा का, तोहरे नंदिया का और के का? लिख दियो कि कंजक्शन। कंजक्शन? हाँ हाँ, बधाई दिया था भाई। अच्छा, कंग्रेचुलेशन। हाँ, वो है। जानत है दुल्हनिया, ओकर जौन हैंड पंप है ना। Hand pump? अरे वो का है जौन ओकर हेयर बैंड है ना। Hair band? अरे हमरे बिटिया का मर्दा तहार नंदोई और के। अच्छा अच्छा, नंदी का हस्बैंड। हाँ तो? हाँ तो वनही प्रेग्नेंट होइ गई। अरे अम्मा, तो वो कैसे प्रेग्नेंट होइ गई? अरे तू हऊ पागल, तुहै तो अंग्रेजी आवत नहीं, वो नौकरी मा प्रेग्नेंट होइ गई। अच्छा, तो मतलब कि नौकरी में उनका आदमी परमानेंट होइ गए, वनही का बधाई देख है। हाँ, इतनी देर मा तो जाए के तू समझियो है, तौने पर कहलू कि हम बीए पास हई, अंग्रेजी नहीं आवत है, दुई अक्षर भेजे कत्ती, कान का करिहे धरिहे जिंदगी मा।